का बताई, बाजा बाजा लाग, हमें इतना लेट होइ गया बा। बतावा ले, अब कब तैयार होब हम? ए दुलहिन, दुलहिन। बुढ़ऊ हरदम बलावत रहत हन। ए दुलहिनिया। का बा, का कहत है? वह कपड़वा जौन परौ ले आ रहे हैं, पैंटवा शर्टवा, हाँ। धोए हौ कि ना धोए हौ? नहीं, ना धोए, गन्ना काहे के ना धो? सढ़ुआने बराते जाए के बा, सढ़ुआइन देखी त का कहिहैं? कहाँ जाए सढ़ुआने धोवा लेतन वही? अरे सढ़ुआने धोआवे के रहा, त का करे तोहका बियाह कइ के ले आए हैं? का करे लेके आया है, क्यों कह रहा है के? 50 जने तैयार रहन है के, आवत जात रहन हमरे दुआरे रोज। तब तो गया 2 घंटा हमरे पास मड़ई में बैठ बतियाने है, फुसुर फुसुर का जानी का। अरे बिटिया, यस काहे कहा था हो? तोहरो बाप मतलब यहाँ 4 घंटा हमार गोड़ धरेन है कि बियाहवा मान ले। यस नाई मानेन हमार बाऊ, बहलाया फुसलाया है के। कहा है कि हमरे घरे कुछ करे धरे के नाई बाटे, रानी बन के रहबू। रानी नहीं है, नौकरानी बन के है तोहरे हियाँ। ई बतावा, हाँ। बच्चा, कम से कम कपड़ा लत्ता न कचरबू, रोटी पानी न देबू, त का करी हम बने के तोहका खियाई? हम कपड़ा कचारी? चाहे जवन कर, लेकिन हम ना कर पाई, बता तोहका करे के पड़े। ना करब हम। काहे न कचरबू? काहे न कचरबू तू? रोटी पानी न देबू? काहे न देबू? ए खुरपतिया, निकर, कहाँ बाटे तय? निकर सारे। का है बाबू, कैसे बहुत चिल्लात है? का घर में करत रहा? का करत रहा तू? कब से बतका ही तोहार मेहरारू के बा? कब से उल्टा सीधा बोलत है। का राजू बाबू, मार खिवाई देबा? का भाई, अब कौन उल्टा सीधा बोला रहे? ये तो कहत रहे कि परसों आए रहे बराते से, कपड़वा कह रहे कचार देहो, ना कचारिन। तो राजू का करे, इनका परेशान करते? हमें बताओ तो हम धोई दे तोहार कपड़वा। कपड़वा ताईं झगड़ा करते हैं राजू हमरे मेहरारू से। ये इतना रे, इतना मतलब तो ऐसे तू गिर गया है? का में गिरे वाली बात? मेहरारू के बस में होई गई है? तू ना बस में रहे माई के बाबू? नहीं। अच्छा? बस में होई तोहार बियाह शादी के होई। काहे भैया के आए थी पतो कम से कम रोटी पानी दे, कपड़ा लत्ता कचारे, लेकिन आज दिन ई दशा होत बा। उनके रोटी कितना मेहर बसा होई गए ताई। हमसे बता होता राजू, कौन मेहर बसा वाला बात बाटे? कपड़ा धोके बोल जिन, एकदम कतई बोल जिन। आज जान ले कि घोर कलयुग लाग बा। अंगुरी देखा ना, बताई देत है, जहाँ है चुमर खड़ा रहा। एक बात सुन ले, तू ना बोला, बाप बेटवा के मैटर भाई। अच्छा, बाप बेटवा है? हाँ। का? हाँ, सही बात बाबू कहत हैं। कब सही कहा? तोहका कुछ गरियाए होई, तोहका कुछ मारे होई, खाली कचारे कह रहे कपड़ा और जाए के कचार के देहे हो तू। हम चला गए होई बराते सढ़ुआने। हम कपड़ा कचारी तोहर, काहे देई कचार के? कमाई दिया था हमका तू? केका देत रहे? रुपया हमें? हमरे परिवार तो पहले न चला गया, तो कमैया दो चार पैसा पावत है, तोहका ना देत रहे, तो केका देत रहे? बतावा। बाबू तू चुप रहा, हम समझावत हई। राही डोल तू का समझाइब्या? कमाई के लावत। तोसे ऊपर बाटे। अरे दिहाड़ी ले आवत रहे, पेंशन ले आवत रहे, केका देत रहे? अब पूरा दारू शराब पियत रहे। बोलो। का जानी, लेकिन एको देत ना रहे। पूछे भैया। बाबू तू टेंशन ना ला पेंशन के, ठीक बा? हम डील करती। का कर बाबू का नासिक डिस्टर्ब करे हो तू? हम करे हई? ई तोहर बाबू खुदे हमर टेंशन डाल दे हैं एकदम। कबो कहीं यही करा, कबो कहीं वो करा। नौकरानी समझ ले है एकदम दूर जने। नौकरानी ना समझे, अपन परिवार है। अब अपन परिवार से मनई न कहे त कैसे कहे? घरे में बाटू तो। सही बात बा। हाँ, तो लेकिन हमसे ना कहा, इनसे चाहे जौन कहा करे, ठीक बा? न करबू? नहीं, ना करो। जिन करा, तोहरे सब 52 जनी आई हैं। देखा का कहत हैं, 52 जनी आई हैं। बाबू, यार, ये बताओ। कहूँ लगाए तो ना है यार? नाही बेटवा, कुछ ना लगाए है। तब कैसे तोहर अंटीनवा पकड़ ले बा आज हम? अंटीनवा का पकड़े बा? कपड़वा त कचारे कह रहे हैं, बरतिये जाए के बा हमें ना, सढ़ुअनवा। अच्छा। और का कहे है? पूछे जाए के? बाबू, बतिया मान ले हो तू, नासिक डिस्टर्ब करे हो उनका। काहे मानी हम बतिया उनका, काहे मानी? कुछ ना करब हम, हम जात हई, बताई देत हई। इनका सबका देखा, दोनों करे के चाही बच्चा। चूतिया बनाए देत हैं। कौन चूतिया बनाए है? कपड़ा न कचारबू, एक रोटी न देबू, एक लोटा पानी न देबू। नहीं, हम कुछ न करब। ये सारे सुनत है, अपने मेहरारू के सुनत है, भियान के जाना पछताबा। अरे बाबू, राजू ना, पछताबा, अपने मेहरारू पहले सवाज ले। अरे उनका काजे समझाई दे। जात राजू, हम तो हई सथवा तोरे। कई दिन रहबा? तू तो कहूँ बाहरे चला जाबा, रहे दिहे रोटी पानी दे। हम रोटी पानी ना बताए थे, लगे आए ना। बाबू दूसरे के लिख दी तब का करबू? खेतवा 8 बीघा इनके नाव बाटे, अगला न का? तनके होश में रहा, बाद में जोश दिखाई लो। बाबू, मेरा हम समझा दे, तू टेंशन नहीं ले। हम तो राजू तोहर सेवा करब, मेहरारू केहू कंट्रोल ना होती। अरे नाहीं, कंट्रोल करे क्या ही बेटवा, आजकल जो जमाना जनते है, केउ मतलब पिया खिया दे, कहूँ गोंठ देब तब का करबे, नेमुआ नोन चटबे। पगलान हऊ का बाबू, लिख देंगे दूसरे तब का हो? बाबू, टेंशन ना ले, तू खटिया बैठे। अच्छा बाबू, ठीक बा, ठीक बा, धोए दे भाई, कपड़ा धोए दे, बैठ। अरे बच्चा, कुछ समझ बूझ के रहा चाही। अरे बाबू, तो हमसे बोले लागे, तो हमके देखी बुढ़ऊ का कहा थे न के। बुढ़ऊ खराब ना हैं। हाँ। जब से हमरे चली गईन, तोहरे सबके सहारा बा, हाँ बच्चा। बाबू, हाँ बाबू, जानत है अम्मा। का दूसरे के सहारा बा? अरे गलती हो गई। अरे जनम कमाई में एक ठी बेटो पाए, एक ठी पतोह पाए, कम से कम तोहरे सब मतलब एक लोटा पानी, हाँ, और का एक ठी रोटी, कपड़ा लत्ता कचार देवा, और का हमें चाही? सही बा। दो चार पैसे कहूँ मजदूरी कइ के आए, तोहरे सबका देब। और का? एनहु के समझाई द्या। का बताई यार, नेता कपड़ा लत्ता मौके साफ कइ दे। एक नेता और बचा बा। समझ गए, समझ गए। समझ गए उन्हें। हाँ, ठीक दे दी। ना भैया, इनके पछतावा होए, जिंदगी में पछताबू। इका जान ले जा। हाँ, बताइए, सही कहा था बाबू, हम कुछ ना कहा, बस वो तो हमरे इतना कलेजे में धस गए ना, तोहार बात का बताई, यह समझ ले। लेकिन यही बेटवा के मुँह देखे, थोड़ के हमें सील आई जात बा। लेकिन अब से कायदे से रहत जाए, एका जान ला। यार वार लगावे वाले हैं। दादा। दुल्हन। ए दादा, लेतन। बच्चा रुका रहा बेटवा, रुका रहा। अब थोड़ के मैटर भाई अपन एका समझावत है अपने परिवार इनके। हाँ, समय समय गाँव दाना पानी देत जा, कायदे से रहत जाए। दादा, लेकिन इनका समझाए दे। लेतन ने तो अरे राजू, रुका रहतन बेटवा। घर के मैटर बाटे, हम समझावत है। ये तोहू पेल्हाव ना दे। वह देखा, गाँव देश से हँसी है, सारा दिन करावा। अरे बाबू, हम तो खुदे ना सब चाहते। मजा ले वाले हैं। दादा, लेता राजू ने तो इतना हमार टाइम ना बा। पकड़ सारे, इनका तो पकड़ सारे। सारे, आवा सारे, हमरे सबके मैटर में आए, बोले, मार सारे हनुमान कह देब। बाबू, का बनाई हम आज? देखा बच्चा, जौन मन कहे तौन बनवा, सूखे रोटी बनाई देबू, सूखे तबो खाए। अरे सूखा रोटी काहे बाबू, पराठा बनी, पराठा, खीर पराठा बनी। चाहे जो दिल कहे। तू टेंशन ना ला, चला। बिटिया जा अपन बनवा। हाँ, दादी बनाई तोर सब। हाँ। खाई तैयार कर रहे हैं, बनाई। ठीक बा। चला, आवा। बाबू बरतियन जाबा? अरे जा काहे? ए बाबू, छठ वाला।